सबे बतासे झुराई गईली, एकदम चिचुकि गए मुँहा पर के चमड़वा, एकदम से करिया होई गईली। आज जाए के बहिन लोगन अपने असली रूप में आइब, जब फेशियल मसाज होई। चलत बाटी आज छल्ला हेप्पी कटी हमार बहिनी लोगन, यही पे तो सब दीवाना हमरे छल्लवे हेप्पी पे। लेकिन तो जब एंगने सुत के उठिया भतरा काटी तबै तो। ए ललकी, दखिनाही, आज कुल मरि गइल बाटिन लगत बाए। जवन के नाते हमार बहिनी लोगन हम सुति उठि के खाना वाना कुल बनाए नवनी है कि ताकि एन्हें खाना न बनौले में न भिड़े, झट से चले, तबो एन्हन का सलकल नाई लगत बाए। अबहिन हमार बहिनी लोगन हमनन का बुढ़िया परमिशन देहले बा, जब तक बुढ़िया का मन नहीं बदले तब तक ब्यूटी पार्लरवा से लौटि आई। आ जब तक बहिनी ओकर मूड़ जानी ला घुमल त ब्यूटी पार्लर नाई जाए देई, कुल ब्यूटी पार्लर घरे निकारी लेई। एक मिली ललकी बहिनी बाय, ऊपर कोठरिया में सुतैले। का बताई बहिनी लोगन, करियही और यही ऐसे हमारे अजलत भइल बा, ददही दिए हैं बा, का चढ़ी जौन सीढ़िया पे, तब बलावत बाटी। एक मिली कब से दरवाजा खटखटावत बाटी, कुल जैसे लगत बा आज बेहोशी छाए बा इन्हन के। का हो हमरे बड़की दीदी, आज देखत बाटी तोहरे नींद नाई लगत बा। भिनौखवा 4 बजे उठ के काहे एकदम से चिल्लात बाटू? अरे दादा रे दादा, हम सोची का होई गयल है। एतने सबेरे हमार बड़की दीदी जाती बाटू पलरवा में, अबहिन एको दुकान ही खुले के न डलिया खुले के। अरे हमार बड़की दीदी, गाँव देहात में बाटू, शहरे में नाई बाटू, तनी टाइमियो जुनिया के ख्याल कर लिया। अबहिन 4 बजत बा, हम तो सोचे 10 बजि गयल। अरे दादा दादा, का करो, आज लगत हम पगलाइए गयल बाटो एकदम से, मोरे बौराहट सन कहट धइली है बा, पलारा का नौआ सुनि के। आ जीजी, का एकदम से सबेरवा से भिनौखवा से चिल्लाते बाटू, सुत्ता नाई देहलू, एतना निक के जानत बाटू, भोरवे के टाइम ये नींद लागइले, जुड़वनिया जब मिलाला। का रे दखिनाही, का बाजत बा? तनी अपने घड़िया में देखु त, का पता ललकी के घड़िया गलत होए। एतना दिन होई गयल बहिन, 4 बजत बा, 10 से कम नाई होत होई। खाली बादर में बादर घेरे है, यही के नाते सूरज भगवान नाई हुई हैं त का बहिन रतिये बा? जा हमरे बड़की जीजी, एकदम से लगत बा ब्यूटी पार्लर का नाम सुन के सनक का सवार होई गल बा तोहरे। अबही सहिए हमार बड़की जीजी 4 बजत बा, आइ के चिल्लाती बाटू, हम सोची कवन बात होई गा दादा रे दादा, बड़की जीजी यही जुन से चिल्लाती बाटी नी। अच्छा कुलिन चला, कउनो बात नाई, उठ गल बाटा, चला कुलिन नहाए धोए ला तैयार होई जा, सवेरे में चला कुलिन। जा हमरे बड़की जीजी, दुइये लोटा नहाए के रहल, तुई हुलुक्कत कानी का एको घंटा नहात धोवत तुहे लागी। जा भतार काटियो, सब दिन तो दुइये हुलुक्का दुइये लोटा नहाई लू भतार काटियो। आज ब्यूटी पार्लरवा में चले के तनी बढ़िया से मइलिया उइलिया छड़वाई ले रगड़ रगड़ी। दखिनहिया से अपने पिठिया उठिया मन कए, अहाँ अपने हथवा गोड़ मन कए अपने रगड़ रगड़ छड़ाना, तनी साफ सुथरा होई जो। ए दखिनहिया, तहु जो नहाई ले, तहु बढ़िया के रगड़ रगड़ घट्ठा उट्ठा छड़ाई ले। हाँ, तनी दुनहुन तो एक्का दुइये लोटा नहाए वाला है, एक्का दुइये हलुक्का। जा हमरे बड़की जीजी, तुहू जवन बति कहिया बतियावती बाटू, माने हमने रोज एक हुलुक्का एक लोटा नहाई लेला, तू तो 6 महीना के पहिले नाई नहातू, जियता गन्हाइलू। का बताई बहिनी लोगन, हमरे बड़की जीजी के हालत सुनबू तो दांते तर उंगली दबावे लगबू। का बताई बहिनी लोगन, खाली हम मुँहे उजरावैनी, चिकनावैनी, आ नहीं तो बहिनी झउआ भर के मुड़े में कनई रहल, ढील चीलर देही गन्हाती रहैनी। कहीं बहिनी बाजार हटिया जाए के रही, त लुग्गा खाली बदल लिहे, आ मुँहे पाउडर पोत लिहे, आ चली जइहे सेंट छिड़क के। अब हुआ बहिनी, एक हफ्ता पहिले लुगावा नाई बदलिहे, एक हफ्ता में चाहे जहाँ आवे जाए के रहा, तुहे लुग्गा पहिन के चली जइहे, एक हफ्ता बाद बहिनी लोगन लजा शर्माती बदल देइनी। तू न बाटू भतार काटी बहुत महकत, तू बाटू न बहुत चिक्कन, हे देख लिया, अब गन्हौरिया बहिनी दूसरे के फीस काढ़ती बाय। जा हमरे बड़की जीजी, दखिनहा जीजी, तहार लोगन जहाँ रहा तहाँ जमकाई देल्या, तहार लोगन असली झगड़ाऊ बाटू, तुहार लोगन के झगड़ा करे में तो गोल्ड मेडल मिले के चाही। ए लड़का बहिनी, जहाँ बाटू चुपाइये मार के रहा, नाई देखत बाटू बड़की जीजी कैसे लड़त बाटी नी। अरे दादा रे दादा, हम चुपाइये मार के बाटी, तहार लोगन कहले ही पटकी पटका झोटिया हुए रे, यही कहला ब्यूटी पार्लर। तू तो हऊ हमार बड़की जीजी समझदार, तुहे तो चाही समझदारी। का बताई ललकी, बहुते समझदारी देखाइले। इहा भतरा काटी बहुत उड़ती बाय तनी बेरे, चाहे जौन बोल दे झटा झट्टे। मने तही ललकी फैसला कर, का गलत कह देहनी, का गलत कह देहनी तही बता। इहे तो हमहू कहनी नहा धोए के रेडी होइ जो, तैयार होइ जो। हाँ, तोरे बेने झारी लग जाले भतार काटियो के। तोहार लोगन करे ही आपस में झगड़ा, आ देखा हो गइल टाइम ब्यूटी पार्लर के, आ हम निकलत बाटी ब्यूटी पार्लर, आ तोहार लोगन जब झगड़ा से फुर्सत पाया, तोहार लोगन का मन करी आ जाए ब्यूटी पार्लरवा में। कोहो ललका बहिनी, सोचत बा अकेले जात त हमार निक्का के मेकअपवा होई, फेशियलवा होई, एने दुल्हन के लिया चलो त लेट लागी। जा ललका बहिनी, का तुहे बताई जा। देखा लो बहिनी लोगन, देखा ही है, यहाँ लोगन के इहे झगड़ा रहाला, तुरंते करिहे आपस में झगड़ा, आ तीसरके के ऊपर नोचे खातिर तैयार होइ जइहे दुनो जनी। दूसरका के बहिनी बीचे में नाई, तीनों जन के बीचे में चाहे महाभारत ही काहे छिड़ जाए, लेकिन चौथका नाई मजा मार के जा सकते हमने तीनों जन के बीचे से। चला बहिनी, इतना नरम गरम चलत रहाला। का करी हमार बड़की जीजी, तहां लोगन का झगड़ा नाई टूटत रहा, झगड़ा तोरे ही मारे बोला ही के पड़ल, आखिर झगड़ा टूट के हमरे ऊपर ही आई गई ना। ए हमार बड़की जीजी, चला चला चला, मुँह लाल पियर मत करा, चला आवा। अरे हमारे दादा रे दादा, अरे ललकी कवने ब्यूटी पार्लर में लियाई के अइली, इतना बड़ा ब्यूटी पार्लरवा है रे मोरे मैया रे मैया। का बताई हमार बड़की जीजी, ऐसन त पार्लर हम देखले है नाई रहनी है। हौ देखा देखा, जन पोस्टर में मेहरारुआ लौकती बा, ऐसे है हमें तैयार होए के बाय। ये हो हमार बड़की जीजी, बहुत बढ़िया मेकअप फेशियल होला। हौ देखा, हौ जन दूसरकी वाली जन आप पोस्टर में फोटो लौकत बा, वैसे हम तैयार होबे। उहु हमार बड़की जीजी, तू कैसे तैयार होबू? हई एगो बरबरो कटवैबू का तू हेप्पी ओप्पी? हमरी ललकी दखिनहिया दूनो मिलिन की नाही तैयार होबे, आधा आधा हेप्पिया त कटवैबे करब हम, बगैर हेप्पिया का हमें निके न लागत है, बगैर बहिनी लोगन हेप्पी छल्ला का कैसन बार हो रही। मेन त बतिया बहिनी लोगन हमारा मुँह नाई जमी बगैर हेप्पिया का, हेप्पी कटवाइबे डेंजरस वाली। डेंजरस वाली तू ही हऊ हमार बड़की जीजी, ते हेप्पिया तोहर काहे नाई डेंजरस वाली रही। ये ललका बहिनी, ई पलरवा वाली एको नाई लौकत हिन, कहाँ गईनी है अपन दुकनिया छोड़ी छोड़ी? ये ललका बहिनी, तोहरे थोड़ बहुत यहाँ वाला काहे नहीं अपने कैले तू, जब तक नाई कौनो आवती बाटी नी। हाँ री ललकी, तबले के का का कुलिन भाग चलल जाई, जब भी कौनो ब्यूटी पार्लरवा वाली ना आवती बाटी नी। कहाँ भाग के जाबू हमार बड़की जीजी, दखिनहो जीजी, हऊ नाई देखत बाटू, दुकनिया में कैमरा लागल है, कैमरा, वही में कैद होई जाबू तू, जाने तोहरे घरा पता लगावत लगावत पहुँच जइहें। हम त यही के नाही तैयार होवे के रहा, लेकिन त पहिले में दखिनहो जीजी हमें मेहरारू पे हाथ धइ देहनी। चला कौनो बात नहीं, वही के नाही तैयार हो जाब, दूसर के की नाही। का हो हमार बड़की जीजी, दखिनहो जीजी, या ब्यूटी पार्लर में भूत ऊत देख लेलू का? लोगन हैरान होई गइलू, मुँह बाय बाय के के निहारत बाटू। अरे दादा रे दादा, ई तो बड़े गलत ब्यूटी पार्लर में आई गईनी। अब तो बहिनी हमार भाई बेइज्जती। अरे मोरी मैया रे मैया, कहनी बहिनी लोगन अपने तीन पतोहियन के भेज के ब्यूटी पार्लर, हमहू ब्यूटी पार्लर जाबे। हमें का पता रहा कि यही में न होए आइल बाटिनी। यही के नाते बहिनी लोगन नउआ पूछले रहनी ब्यूटी पार्लरवा के, तेन्हे दूसरा नाव बताए रहनी, एन्हनी आई गईनी दूसरे ब्यूटी पार्लर में। अब का होई बूढ़ा, तू ही बहुत जिद कइले रहलू है। हम कहनी आज पतोहियन की आई जाए दे बूढ़ा, बिहान लियाई के तोके चलब नाही, या कहे दिने हमहू चलब। जौने दिन पतोह गइल बाटे, वही दिने हमहू करवाई ब्यूटी पार्लर। अरे हमारी दादा रे दादा, वाह रे बुढ़ंची, बड़ा कलाकार निकरली है। यह बुढ़ापवा में बहिनी लोगन देखती बाटू, मुँह पर का चमड़ा मड़ा लटकी गयल। ओह रे मैया, बड़ी डेंजरस बाई बुढ़िया। अरे दादा रे दादा, देखत है अरे ललकी दखिनहिया, साल भर में हमनेन की आज परमिशन देहल है फेशियल करवावे के, आ अपन हो आइली बाय। अरे दादा रे दादा, आई आवती रहली है, आई आवती रहली है, बराबर फेशियल कराए कराए जात रहल बुढ़ंची। तबे हम सोची बुढ़ापवा पे एकरे चमड़वा पे काहे इतना लाइट रहइले। सहिए कहती हऊ हमार बड़की जिज्जी, जितना ही बुढ़ंची के चेहरा पे लाइट रहइले, उतना हमने के चेहरा पे लाइट नहीं रहती। आवा बूढ़ा आवा, आवा पहले तोहरे है करवाई देई, तोहे बहुत जरूरी बा, आवा, आवा। अब बुढ़ाओ के नाई देखती हऊ हमार बड़की जिज्जी, भला लइके चली परल बुढ़िया के साइकिल पे बैठाई के। अब बाजारे हटिया पर अच्छा साग सब्जी आने के, तब कहे कि हम साइकिलिया नाई चला पाइत। आ एतनी बुढ़िया के बैठाई के लइके चली आयल ब्यूटी पार्लर में, कम रंगदार नाई बुढ़वा बाय। अब चार बोझे चैला का जरूरत बा, त खब काजल, लिपस्टिक, टिकुली, फेशियल, मसाज होत बा। हाँ बूढ़ा, कहला कहला तोही के बहुत जरूरी बा। ए ललकी दखिनहिया, चला आवा कुल्हिन, ई बुढ़िया आइल बा, पहिले करवाई ले भाई। हाँ हाँ हमार बड़की जीजी, हमने दूसरे दिन ही आई के करवाई जाई। करवा ले बच्चा, तोहलो लोगन करवाए लिया। का करी, बुढ़ऊ ये जिद करे लगने तबे बच्चा लोगन आवे के परन, नहीं त आयल नाई होइत। बतावे, अगर हम नाई निक लागब, हमार बुढ़ऊ दूसरे बुढ़िया उढ़िया के निहारे लगिहे, तब हम कहाँ जाबे? हाँ हाँ बूढ़ा, काहे नहीं, बूढ़ा के देख के ना 20 मेहरारू खुद ही गिरी मरती होइहैं दिना भर में रोज। हाँ, नहीं तो बुढ़वा के ऊपर कान के निहारी ताकी। जाए द हमार बड़की जीजी, गुस्सा न करे, आखिर तई हमने का सासू रानी माई बाटी नी, या नहीं के पहिले तैयार कर उठाई, आवा चला। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी। वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।